अरे चुलबुलवा का माई रे, ए चुलबुलवा का माई, अरे लूटि गएन हम, बर्बाद होइ गया। अरे मोरी भैया, अरे चुलबुलवा का माई रे। अरे आइ गया चुलबुलवा का बप्पा रुपया कमाई के। अरे मोटकी, सब प्लान फेल होइगा। अरे लुटि गयन, बर्बाद होइ गयन, लखपति बने के सपना सब चकनाचूर होइगा। अरे का होइगा चुलबुलवा का बप्पा, का होइगा, काहे रोवत हा? अरे पूछू ना रे मोटकी, का होइगा। जवन अबहीं ट्रकिया में भर के एक ट्रक राशनवा कोटवा पहुँचावे गा रहन। अरे, का जानी कैसे हमार पेट गड़बड़ाई ग रही हमार, तो हमें बगलिया वहीं खड़ी कइके ट्रकिया और चला गए लेटरिन करे थोड़ी देर के ताई। और जब लेटरिन कइके आके देखे तो हुआँ ट्रकिया ही नाय रही। कौनो सार ट्रकिया गायब कइ देस। आही रे मोरी मैया, ट्रकिया कवन हैया काटा गायब कइ दिहिस। अरे, ई तो गजब होइगा जीजा, तब अब का होई? तुमका कोटे दरवा तो छोड़े ना, अतना राशन रहा एक ट्रक भर के। ए सड़वाइन, हमें बहुत डर लागत है। अरे मोरी भैया, या देखा, या देखा, कोटेदरवा फोन करत बा। अरे मोरी माई हो, का बताई अब कोटेदरवा से। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, बचाई ले रे हमें। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई, अरे हमार जान ले बचाई रे, चुलबुलवा के माई। जब पता पाई जाए कोटेदरवा ई बतिया, गोली से हम दौड़ाई, ए चुलबुलवा के माई। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। अरे चुलबुलवा के माई, बचाई ले रे, हमें बचाई ले। अरे मोरी माई हो, या देख, या देख, फिर फोन करत बा कोटेदरवा। अरे मोरी भैया। अरे चुलबुलवा के पापा, फोन ना उठाया, फोन ना उठाया। अरे कब तक फोनवा ना उठाउब? ज्यादा देर होइ जाए तो कोटेदरवा सार अब्बै घरा पहुँच जाए। अरे मोरी भैया हो, हमरे तो कुछ समझे में नाय आवत बा। काउ करी हम, काउ ना करी भगवान। अरे का भा बनवारी बेटवा, काहे रोत बाटे अतना जोर जोर से? केहू मरी वरी गा का? अरे छेदी काका, अब मरहिन वाला हई हम, अब मरहिन वाला हई हम। जा भैया, तू जैसा मरस पहिले अपने मरगी के ताईं रोए लागत है। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखाऊ, तोका मजाक सूझी बा सारे। या हमार जीव धकर धकर फकर फकर करत बा। इतनी बड़ी विपत्ति आई गई बा हमरे मूड़े पे, आ सारे तोरा नाई के और दिमाग खराब करता है। अरे बनवारी बेटवा, हमरे सब तोहार दिमाग खराब नाय करे आए ही, तोहार दिमाग सही करे आए ही। आज हमरे सब भंडारा करवावत हई, तगड़ वाला भंडारा, त चला आया अब संझवा खाए जान्या। का? भंडारा? अरे सारे, अतनी रुपया कहाँ से आइ गए तोहन के लगे? कलिहाँ तक सारे मंगनी मांगी मांगी खात रहा, भीख मांगी मांगी, अब सारे भंडारा करवावत हा तोहन। अरे बनवारी भैया, ऊपर वाले सब देखत हे, सबके देखा रखत हे। हाँ, कहा बा ना बेटवा, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, तो हमरे सबका छप्पर फाड़िन के देहे हैं भगवान। अरे सारे, का मिल गवा तोहन का ऐसा भंडारा करता है? अरे चला बेटवा घरा, अब बताई सब बतिया। हाँ भैया, अब हमरे सबके सब गरीबी दूर होइ गए। अब कब्बो तोरे खिया मंगनी मांगे ना आवा जाए। अब अगर तुहूँ कब्बो कौनो चीज के जरूरत पड़े तो बताया, हमरे से दइ दिया जाए। हाँ, लेकिन बेटवा, ई सब बात छोड़ा, चला पहिले भंडरवा खाए आवा जाए ना, सब मनई खाता है वहरी। अरे छेदी काका, खाली एक्का मनई के नेवता बा भंडरवा में, कि कुल घरे के? अरे दुलहिन, बाबा जी के भंडारा है, बाबा जी के, कुल घरे के चुल्हिया उखाड़ नेवता बा, चला सब जने तोहरे सब। अरे एनहन सारे भिखमंगवन के लगे एतना रुपया कहाँ से चली आए? सारे भंडारा करवावत हैं, पूरा मौजवा का खवावत हैं। चला हो बनवारी भइया, चला भौजी, चला सढ़वाइन, चला, चला, चला सब जने, भंडारा हुआँ चालू बा एकदम। वीआईपी भंडारा बा, जेतना मन कहे ओतना खाए। हाँ दुलहिना, परसउआ लावे के होए तो लइ ली थरिया ओरिया घरे से। पुरहर बनाए हई, एक दुइ दिन की ताईं परसउआ ले आयु। अच्छा ठीक बा, ठीक बा, छेदी काका। ये चुलबुला बप्पा, चला, चला, चली भंडारा खाए आई जल्दी से। अरे मोटका, हियाँ जान जाती बा, तू का भंडारा क परी बा? अरे पहिले कुछ उपाय बताओ, कैसे बची हम कोटेदरवा से? अरे छोड़ा कोटेदरवा फोटेदरवा का जाने चुलबुला के बप्पा, चला पहिले भंडारवा खाए लिया, ओकरी बाद देखा जाए जवन होए। अरे मरबा तो कम से कम खाए पी के तो मर्या। हाँ चला जीजा चला, अरे बहुत दिन बाद भंडारा के नेवता मिला बा, आज तो हम खूब हचक के खाब। अरे का भा बनवारी बेटवा, ई कोटेदार से का दिक्कत होइ गई बा? राशन वासन ना दियत बा का कोटेदरवा? अरे नाही छेदी काका, उ बात ही नाही ना हो। ए बनवारी बेटवा, तू चिंता ना करा, चला एक बोरिया राशन हम दइ दियत हई तुहैं बस। चला अब हमरे घरे वहीं दइ दियत हई, उठाइ ला एक बोरिया। अरे चला चुलबुला बप्पा चला, ये देखा छेदी काका केतना बढ़िया है, एक बोरिया राशन फ्री में दियत है। हाँ चला दीदी चला, पहिले भंडारा खावा जाए हो। अरे छेदी काका, बतावा हो साफ साफ, कहाँ पाया इतना रुपयावा कि इतना बड़ा भंडारा करता है? कहूँ लाटरी वाटरी लाग गई का? अरे बेटवा, लाटरी फाटरी नाई लागी बा, बस भगवान के किरपा बा बस। हाँ भइया, सब ऊपर वालेन के देन या, ई सब जौन देहे हैं ऊपर वालेन देहे हैं हमरे सबका। ऊपर वाले देहे हैं? अरे का दे देहे हैं ऊपर वाले तोन्हन का कि इतना रुपया होइ गए तोन्हन के इकट्ठे? एक्कै दिन में तोहरे सबके जिंदगी बदल गए। अरे बनवारी बेटवा, तुमका बिना जाने रहाइश ना होई, हमें लागत बा। अब बतावा यार छेदी काका, का बा, कहाँ से पाया इतना रुपयावा? चला छेदी काका, फिर देखाइ दिया इनहू का, बनवारी का बताइ दिया। आए दिन के पेटे में ई बात पची ना पाए, खाना वाना ना खाए पइहैं। अच्छा चला बनवारी बेटवा चला, बतावत हई तुमका, देखावत हई सब। भगवान हमरे सबका काव देहे हैं। चला देखावा तो, चला छेदी काका। चली देखी तो भइया, भगवान इन्हन का कवन मशीन दइ देहे हैं कि रुपया रुपया एक्कै दिन में होइ गए इन्हन के। या देखा बनवारी बेटवा, ई जौन बोरिये बोरिये देखात बा ना, ई राशन आ राशन। 500 बोरिया राशन बा, 500 बोरिया। हाँ, भगवान हमरे सबका डायरेक्ट भेजे रहे ट्रक में भरि के। देखा या, यह वाली ट्रकिया, यही में भरि के भगवान भेजे रहे हमरे सबकी ताईं राशनवा। अरे मोरी मैया, ई तो हमार वाली ट्रकिया आटे। अरे दीदी, देखत हया, ई तो वही ट्रकिया आ जवन जीजा लइके गा रहे। अरे बहिनी, हमहू तो वही लागत बा। तो कई मतलब एनहन सारे हमार ट्रकिया चोरा के लइके आए हैं? ना बनवारी बेटवा, भगवान के घरे दियर बा, लेकिन अंधियर नाई ना। छेदी काका, जे जस करत वैसे पावत जान्या। सही कहत है सुखे बेटवा, अपने सब पिछले जन्म में कौनो बड़ा पुण्य काम करे रहा होब, तब्बे भगवान इतना अपने सबके ऊपर मेहरबान भई। बनवारी बेटवा, 500 बोरिया मिला रहा राशन, वही मा से 200 बोरिया हमरे सब बेच के भंडारा वंडारा करवावत हई जान्या। अब भगवान इतना राशन पानी हमरे सबकी ताईं भेजे हैं, तो हमरे सब सोचें थोड़ी दाना पुण्य कइ दिया जाए यही मा से। और बनवारी बेटवा, एक ठी काम किया हो हमार, कौनो गाहकी वाहकी मिले ता, तो यह ट्रकिया बेचवावे के बा भइया। अच्छा चला बनवारी भइया, अब पहिले भंडारवा खाइ लिया जाए ना। अरे भंडारा छोड़ा, अब तोहरे सबका आज तेरही हुए तेरही। अरे ई का कहता बनवारी बेटवा? अरे का कहत हई? ये हमार ट्रकिया सारे तोहरे सब लाइके अपने घरे, आधा राशन सारे बेची डारे। रहि जा सारे, रहि जा। अब्बे कोटेदार के लगे फोन मिलावत हई, बलावत हई कोटेदारवा का, अब्बे है सारे तोहरे सबका गोली से दागे, गोली से। अरे हम ट्रक में माल भर के कुल ले जात रहेन कोर्ट पहुँचावे, टाइम हमें लेटिंग लाग गए तो चला गए थोड़ी लेटिंग करे। इतने भरे सारे तोन्हन ट्रकिया लूटी लाया हियाँ सारे। रहि जा सारे, रहि जा, कोटेदारवा का बलावत हई। अरे।